अरे हे पड़वा के माई, जिन जा। अरे कहत ही केहू नाय है दुकनिया में। अहो हे दुकानदार, केहू अहा कि नाय हो, कि एका सब उठा लइ जाई? जे हो चला आवा दुकानी पे, आवा कुछ सामान दइ द्या। अरे भाई साहब, थोड़ा अंदर तो आइए, बाहर से ही बुला रहे हैं, आपके घर थोड़ी पहुंचा देंगे, थोड़ा अंदर तो आइए। जहाँ देखा वही बेइज्जती करावत रहत है। वह देखा सामने में बैठा है, चोरावे बात करता है। चला। अरे यार, तू दुकानी के बाहरे बैठबे कि लुकाए के बैठा था? केहू चोरा लइए तो फिर खोपड़ी पटक के रोबिया कि चोरी होइ गए, चोरी होइ गए। अरे भाई साहब, यहाँ चोरी तो नामुमकिन है। यहाँ पर सीसीटीवी लगा है। अच्छा भाई साहब, बताओ क्या दिखाएं तुमको? ओहो, तो सीसीटीवी लगवाया है? तो का सीसीटीवी तोका चिल्लाए चिल्लाए बताए कि वह देखा था एक लोटा लइके भाग, हाँ? ऐसे थोड़ी चिल्लाए। हमहू लगवाए ही सीसीटीवी, बस दिखाई देत है, चिल्ला थोड़ी। तो ऐसे करा, तू इन्हन का दिखा द्या दो तीन ठी चम्मच और एक आध ठी कटोरी, बस। हाँ भाभी जी, बताएं तो कैसे चम्मच लेंगी? बड़ा, छोटा या मीडियम? स्टील में लेंगी कि पीतल में? ओका एक बार कहे ना, शांत रहा, हमका जौन लेक होए हम लइ लेब, चम्मच कटोरी लीहैं, तू शांति में खड़ा रहा बस, जब पैसा देक होए तोका बुलाउब, यही खड़ा हो देखत रहा। नाही भैया, एक ही बाल्टी दिखाई दे और एक ही दे दे कुकर, 2-3-4 लीटर के, दाल बिना, बाल्टी एक ही दिखाई दे। अच्छा भाभी जी, एक बात बताइए, ये भाई साहब थोड़ा हाफ माइंड है क्या? दिमाग उमाग नहीं काम करता क्या? अच्छा ये बताइए, बाल्टी आपको पीतल में दिखाएं, स्टील में दिखाएं, लोहे में दिखाएं, कुकर कौन सा लेंगी? हॉकिंस का लेंगी या और किसी कंपनी का? ओ, हेलो, हे भाई साहब के दादा, ई देखा था जूता ना, अबहिन उतर गए तो तोहरे खोपड़ी में एको बार रह दे जे, बता देत ही, केका बोले रे, हाफ माइंड, दिमाग खराब है, कहता है। हे पड़वा के माई, चल एकरे दुकानी से, हियाँ सामान न लीन जे, ई सार खुदे पागल है सार, दुकान छोड़ के भाग रहन, हमका बतावत है पागल, चला दूसरे दुकानी चला जे, चला हियाँ से। ये देखिए भाभी जी, बाल्टी, ये पीतल की है, देखिए कैसी है। अरे वाह, हाँ, बड़ी सुंदर बाल्टी है। हाँ, चला एका दे दे और कुकर दिखा दे। ए, एका सब जिन निकाला, तू निकाला दो तीन ठी चम्मच, बढ़िया बढ़िया, कुकर उकर जिन निकाला, बजट उतना ना है, चम्मच निकाला चम्मच। नहीं तू कुकर निकाला कुकर, चम्मच निकाला चम्मच, कुकर, चम्मच, हॉकिंस के कुकर निकाला तू, इनका कहा जाए, सही सही पागल है। ये देखिए भाई, हॉकिंस का एक नंबर का कुकर, 6 साल की गारंटी है, दबने फटने पर। कितने का है कुकरवा, कुकरवा कितने का है? अरे हमारे यहाँ बड़ा ऑफर चल रहा है, ये आपको मिल जाएगा कहीं, पहले हम बेचते थे 2700 रुपए का, तुम्हें मिल जाएगा 2500 रुपए का। थोड़ा डिस्काउंट और करने पर ये आपको 2400 रुपए का मिल जाएगा। अहो, कितना बिला बनया, कितना ठेले हमसे, तई बिला बनवा तो। तुम्हारा हो गया 2400 का कुकर और 2000 की बाल्टी, हो गया आपका 4400 रुपया, 4400 रुपया। वाह देखा, ल्या, हम कुल 400 रुपया लाइन रहे, तू बनाई दिहा 4400 के बिल। ला पकड़ा, 400 पकड़ा, और लिख दे नहीं ने, पड़वा के माई खाता में, नहीं दी है। अब आज के बाद बर्तन उर्तन खरीदब बंद, चाहे जौन होइ जाए। इतना महंगा है, सारे हम सोचे रहे 200-250 में होइए, चाट पकौड़ी खा लेंगे, तो ये तो लाइन भट्ठे बैठवा दिन पूरा। अरे तो का भा, साल भरे में एक दाएं खरीदा जात है, कहा था खरीदा बंद, तो केथम सब काम कीन जे।